हमार माई और हमार भौजी सब जनी चली गईन खेते हरियरा वरियरा लावे, घास पाती करे। अब घरे केहू बाई नाय। बेचारा केतना हमका मोहात है। जब्बे हम कहित हमरी ताई चाउमीन, गोलगप्पा, फुलकी, समोसा कुल लाई लाई दियत रहत है। हम ओका टाइमे नाय दे पाइत कि लावा थोरिक बतियाई ली। मेर मेर के कपड़ा लत्ता जवन कही तवन लाई के हमरी ताई हाजिर किहे रहत है। हियाँ तक कि हमरे स्कूल की फीसो जमा कइ दियत है। घरे ना बतलाब, घरे में बतलाब त हमार चाची वाची वनातिन रहत हिन, कहूँ सुनि लेइहें त चुगली कइ देहीं हमरे माई से और हमरे भौजी से। जात हई वही बगिया में बतलाइ लेबे, बतला के भाग आउब घरे। हेलो। का हो जानू, भुलाई गयू का? याद वाद नाय करतिउ हमका, हमें लागत मोहाबे नाय करतिउ। अरे नाही जानू, ऐसन बात ही नाय ना। जानते हैं, घर में हमरे भौजी रहत हिन, हमरे माई रहत हिन, सब घरहिन में हरदम रहत हिन, मौका नाय पाई थी बतलाए का। अबहीं हमार माई वाई चली गई खेते हरियरा वरियरा लावे, तब मौका निकाल के आए है तुमसे बतलाए। और जानत है, हमारा तुमसे बतलाए बिना जियरा नाय मानत। काव करी, जब सब घरा रहत हिन ना, तो हमहू छटपटातिन रही थी तुमसे बतलाए बिना, लेकिन जैसे मौका पाई तैसे फोन करी थी। चला बढ़िया बाटे, कम से कम फोन कई दियो, हमार जीव जी गवा, नहीं जान लिया तोहरे याद में एकदम मरी जात रहन हम। अबहीं तुहिन का याद करत रहन, आज फोन नाय किए रहे, आज हम खाना नाय खायन दिन भर। आही रे मोरी मैया, एतना मोहात है हमका। और का जानू, जबले तुमसे बतिया ना ली, तबले हमरे पानी ना हजम हुआ, खाना तो बड़ी दूर के बात ही हुए। अच्छा, ई बतावा, मिले उले अउबू कि खाली इहे फोनवे बतला के हमार जियरा जियउबू? अरे नाही, नाही, आउब मिले। का बताई, वही दिन कोचिंग से छुट्टी भई रही, लई गा रहे रेस्टोरेंट में, जान लिया वही दिन के समोसा चाट भुलान नाय है, अबहीं तक हमार जिभिया चुटुर पुटुर करत है। हाँ, तो आज चली आवा मौका निकाल के, चला फिर खवाए दी चाट चाउमीन। अरे नाही, नाही, अबहीं नाय, अबहीं स्कूलिया बंद बा, हमरे घरा वाले शंका कइ लेइहैं। यह कोचिंगिया चालू हुए दिया ना, तब आई, तब रोज मिला जाए। अच्छा चला ठीक बा जानू, अब फोनवा धरत है, ज्यादा देर ले ना बतलाब, नहीं तब केहू सुन उन ले ना, तो जाए हमरे माई वाई से चुगली कइ दे, अब बाद में फिर बतलाब। चला ठीक बा जानू, ऐसे मौका निकाल के तिनचिक देर बतलाइ लिया करा, हमारा जियरा जी जाए। हाँ, नहीं जानती न, तोहरे याद में हम एकदम परेशान होइ जाई थी। जबले फोन ना करतू, तबले हम खाना ना खाई थी। अच्छा ठीक बाटे, मौका मिले तो तुरंते हम फोन करब। आ सुना, जबले हम फोन ना करा करी ना, तबले तू फोन ना करा करा। जब मिस कॉल जाए हर से, तबे फोन घुमावा करा। चला ठीक बा जानू, धरा फोनवा, I love you. रे मोरी माई रे माई रे मोरे बप्पा। ठीक बा जानू, लव you to. ई दशा देखा बहिनी, अब त दुनिया रहे ना, चली जाए दुनिया। ए ग बहिनी कल्याण, ई हमार नंदिया बगियवा में कैसे आई के बतलाती बा? जात है यही लागे बूढ़ा से बताउब। ए बहिनी, अब जल्दी से घरे भाग जाई, नाहीं भौजी वौजी हमार आई जइहैं, माई वाई ना, त कहिहैं कहाँ गई रही। मेरी लगी यार संग प्रीत ये दुनिया क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, मैं तो हो गई, मैं तो हो गई तेरी यार दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, अरे मोरी बहिनी, अब दुनिया रहे ना, चली जाए चली। अब दुनिया ना रहे बहिनी, बतावा, काल्हि काल्हि का लड़की हेत्ते हेत्ते फोन लेहे हैं, अल्ला भट्टू, उल्ला भट्टू करती हैं। का जनी का बा बहिनी, I love to, हमार नंदिया करती बाटे। एक ठो बहिनी हमरे सबके जमाना रहा, बियाह होइगा, गवन होइगा, चिट्ठी चौपाटी बाँचे नाय जानती रहन। चिट्ठी का हुआ, चौपाटी का हुआ, जानता ही नाय रहन। बहिनी, आज काल के बिटिहनी 12, 13, 14 साल का भई ना कि पखना जामिगा, उड़ाई लागी। देखत हऊ बहिनी, आज काल के बिटिहनी के बियाहे के उमरियो नाय भई बाटे, 12-13 साल के हई, तवन हो देखा बहिनी, महतारी बाप का लड़का बच्चा हेराइन का नाय ना कि शादी बियाह के ताईं लड़का हेरे के बा, अपना ही हेर लियती हैं लड़का। अब तो बहिनी दुनिया रहे ना, चली जाए, एकदम चली जाए। भागा बहिनी, जुग जमाना में आग लाग गए बाय, आग। अब रहे ना दुनिया, चली जाए। का जानी कहाँ गई हमरे बूढ़ा, चली उनका बताई, उनका दुलारी कवन कवन गेम खेलत हईन। आहाहाहा, बड़ी गर्मी बा बहिनी, घर में तो एकदम रहकुती नाई ना कि तिनची देर बैठी लिया। यही दुआरे बहिनी तिनची हवा बयार लागत है, यही के मारा यही भागी आई थी। अरे हिया अम्मा हे, अरे हिया अम्मा, अब दुनिया न रहे, अब दुनिया जाए वाली बा अम्मा, अब दुनिया रहे ना, अनर्थ होए वाला बा अम्मा, अनर्थ। अरे, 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 का भा रे मोटकी? जे हिया अम्मा, बिट्टी के बियाह कइ दिया, बिट्टी के शादी कइ दिया, जल्दी से अपने घर से विदा करा, जाए अपने ससुरारी, यही में जान लिया भलाई बा, नाहीं होइ जाए अनर्थ। अरे, अरे, ई सब का बा रे मोटकी? ई कुल का कहत है? का रे, अबहीं बिटिया हमार डॉक्टरी पढ़त बाटे, अब कैसन तनिका बियाहे के टेंशन दबाइ लिहिस? ए अम्मा, हम एतना कहबा कि बिट्टी के बियाह कइ दिया बस। अरे बतिया का हुआ, कुछ बतउबू? हाँ? बतावा, अपने बिटिया के इतनी महंग पढ़ाई पढ़ावत है, डॉक्टरी पढ़त बा हमार बिटिया। बिटिया हमार डॉक्टरी पढ़ ले, बढ़िया अच्छा खासा लड़का हेरब, इंजीनियर लड़का से बियाह करब। देखियो कितना बढ़िया बियाह करी थे अपने बिटिया के। बिटिया हमार डॉक्टरी पढ़त बाटे, ओका पढ़ाउब लिखाउब कि हियाँ बियाह कइ दिया बहिन से। अरे हे अम्मा, बिट्टी डॉक्टरी वाली पढ़ाई ना पढ़तिया है। हाँ, तब का पढ़तिया है मोटका? बिट्टी लड़िका होवे वाली पढ़ाई पढ़तिया है। ई पिछुअरवा कौनो लड़िका से लल्लन टाप बतलाती रहिन, कहत रहिन कि I love you जानू, रखा फोनवा, नाहीं केहू दियखि ले। चुप, चुप्पे रहे मोटका, हमरे बिटिया खिलाफ अब एक्को शब्द बोलू ना तो मुँह तोहार तोड़ दियबे। बतावा ले, बिटिया हमार इतनी बढ़िया, इतनी अच्छे से पढ़ाई लिखाई करत बा, आहिन हमरे बिटिया के ऊपर कलंक लगावे। तू ना मोटका, बहुत हमरे बिटिया के देखे जरत हियो। हाँ, तुअर जीव हरदम शंका में रहत है। हमरे बिटिया के पीछे तो परेशान है एकदम। इतने में भलबंसी बा मोटका, हमरे बिटिया के ताई फालतू दिमाग लगाए जिन। हाँ, जौन तहार काम बा उहे करा। ए अम्मा, काहे हमका डांटती है? हम सही कहत है, झूठ नाय बोलत है अम्मा। हट, हट के चलिन जा हमरे सामने से। यही ताई तो कहा गवा बा कि भौजाई कभो नंद के बारे में अच्छा सोचबे नाय करतीन। हरदम कौनो न कौनो जर खोदती रही है भौजाई कि कैसन कैसन नंद का हियाँ से खदिया रही पाई। कोहा बूढ़ा सही बतिया तुहे बतावत है, तो तोहरे मिर्ची लागत बे, हाँ? हमका तो लागत बा ना, तुहू अपने समय में जब लड़कइया में रह्यो तो यह कुल करत ही रह्यो, तबे तोहार बिटियवा ऐसे बाय। बस, हट के चलिन जाए मोटका। चलिन जाए मोटका, ना अब्बे तुहे बताउब हम। हैं? बिना बात कहीं बात कहीं करे आए हैं हियाँ। ए बूढ़ा हे, ढकियला जिन हमका। हाँ, बिना बात के बात नाय कहत हई, जवन कहत हई सही कहत हई। हाँ, कहत हई बियहवा कइ दिया बिट्टी के, ना ऐसे चिरैयन खान उड़ जइहैं बिना पखना के। फिर तू आइ गयू मोटका, फिर आइ गयू। चलिन जायू, नहीं अब्बे फिर तोहार भलमनसी बिगाड़िन दिया। अनाप शनाप बोलबू हमरे बिटिया के बारे में तब। अरे बूढ़ा, कइ दिया बियहवा, नाई भाग जइहैं, भाग। की रहा तू मोटका, लइ लिया, लइ लिया, कहाँ भागी है यो? मोटका नाही त बियहवा कइ दिया, बियहवा। अरे अबहीं केतना दिन के बा हमार बिटिया, डॉक्टरी के पढ़ाई करती बा, पढ़ाई लिखाई कइ ले, डॉक्टर बनि जाए, अउर बढ़िया इंजीनियर लड़िका देख के बियाह करब अपने बिटिया। देखियो मोटका, इंजीनियर से बियाह करबे। हाँ, ऐसे तैसे थोड़ा, बिटिया हमार, बिटिया के बियाह ऐसन घरे करब, बिटिया हमार रानी बन के रहे। ऐसे अबहीं बियाह कइ देबे। ई मोटकी फालतुए दिमाग लगावा करत है आइ के। का बताई बहिनी, घर में हमरे 24 घंटा सब रहत है, एक्को दाईं मौका ही नाहीं पाइत अपने बॉयफ्रेंड से बतलाए का। अउर यही के मारी गर्मी के बहाना मार के बगिया में आई थी बतलाए, वहाँ नहीं तो। अउर कहूँ गन्ना में, कहूँ अरहरी में, कहूँ बगिया में, चारी वारी मिले के ताईं बलवाई थी। अउर हरदम बहरी सबसे चोरा चोरा बतलाई थी, चोरा चोरा मिले जाई थी, हम डरातिन रही थी। अउर अब ठीक नाय लागत बा। 18 साल के होइन गए है बहिनी, अब कवन दिक्कत ये बाटे? चलत है आज अपने माई से अपने दिल के बात बताई देबे। काहे से बहिनी, जौने लड़के से हम बतलाई थी, वही लड़का हमका पसंद बा अउर वही से हम बियाह करबे, दूसरे से बियाह उआह करब ना। चली अपने माई से बतलाई दी, अउर बताई दी सारी बात, हमार माई बियाह उआह वनही से कराई दिए, वनही के साथे हम रही। बहिनी, लड़का इंजीनियर होबे करे, घरो दुआर बढ़िया बा, खेती बारी बाटे पूरा हरे, अपने कास्ट होबो करे। जात है बहिनी अपने माई से कहब कि जान हमार माई बियाहवा कराइन दिए। अगर बहिनी हमार माई मान जाए त हमरो बियाह हमरे मनपसंद लड़का से होइ जाए, अउर बहिनी सारी जिंदगी खूब खुशी से रहबे। जल्दी है बहिनी हमरे अंगना बारात आए, हमहू दुलहिन बन के जाब अपने ससुरे। राजा की आएगी बारात मेरे आंगन में, राजा की आएगी बारात मेरे आंगन में। ओ मैं तो नाचूं हिला के रुमाल मेरे आंगन में, मैं तो नाचूं हिला के रुमाल मेरे आंगन में। जात है बहिनी आज अपने माई से अपने दिल के बात बताइन देब। बतावा ले, एतनी बढ़िया हमार बिटिया, एतना मन से पढ़ाई लिखाई करत बा, एतना पैसा लगाए के अपने बिटिया के पढ़ावत लिखावत है, तबन हुआ देखा, हमार पतोहिया कहत बा कि बिटिया के अपने बियाह कइ दिया, ससुरे चली जाए। इनके कहे से हम बियाह कइ देबे? अपने बिटिया के पढ़ाउब, डॉक्टर बनाउब, तब बढ़िया इंजीनियर लड़का देख के तब ओकर बियाह करबे। माई, ए माई। का बिटिया, का कहती है? ए माई, एक ठो बात कही तहिसे, गुस्साबी तौ ना? अरे बिटिया, बतिया का हुए? पहिले बतउबू तब्बे त जानब हम। ए माई, हमरे क्लास में एक ठो लड़िका बा, वसे हम प्रेम करी थी, वही से हमार बियाह कराई दे। काउ कहे? काउ कहे? अब से कहू त? ए माई, एक लड़का हमरे साथवा पढ़त है, और बहुत अच्छा बाटे माई, अपने जात के हुए, वही से हमार बियाह कराई दे। का बहुत पसंद बा माई, हम वही से बियाह करबै। ए हमारी मैया रे मैया रे, मोरे बप्पा, अरे दैया रे दैया, अरे ई तै का कहत है, हैं? हाँ नानी, इहे करे ताई तुहे पठाई थी पढ़ाई का, इहे पढ़ाई जात ही? अब्बा त पतोहिया हमार कहतिन रही ही कि अम्मा बिट्टी के बियाहवा कराई दिया, नाई अनर्थ होई जाए। उनका हम पढ़ाई लिखाई के डॉक्टराइन बनवैया रहन, आ तू हमार नाक कटावे पे लागी हयू। अरे माई, वसे हम प्यार करी थी, वही से बियाह करबै। अरे भतार काटा मुँह फुकौनो, ई का कहती हयू? गुस्सा जिन माई, अपने जाति हुए लड़कवा, दूसरे कास्ट के ना हुए। आ हे माई, ओकरे तीन तल्ला मकान बा, बड़ा घर बा अम्मा, खूब शीशा उसा लाग बा, बड़ी बड़ी खिड़की लागी बा, बड़ा बड़ा दरवाजा लाग बा। आ हे माई, 10-11 बीघा खेतवा बाटे। आ इहे नाई माई, लड़कवा इंजीनियर हुए, इंजीनियर। चुप्पे रहू। अबे त हमार पतोहिया कहतिन रही, 10-15 दिन के पहिलवे कहत रही कि अम्मा बिट्टी के बियाह कइ दिया, नाई बिट्टी से हाथ धोए लेबू। करे सही बात हुए ना? करे कुकुरिया, ई तै का फाने है, आय? तहिका हम इतनी महंगी पढ़ाई पढ़ावत हई, डॉक्टराइन बनवैया हई, सोचे रहन बढ़िया डॉक्टर वॉक्टर बन जाबू त बढ़िया इंजीनियर लड़िका से बियाह करबै। माई, लड़कवा इंजीनियर त बाय, आ बहुत बड़ुआर बाय। बहुत बढ़िया रुपया कमात है माई, ओकरे थार वार कुल बाटे, टेंशन ना ले। चुप्पे रहियो नानी, अब जबान खोलियो जिन, इतना हम बताइ दिया थई। हाँ, बतावा, अबहीं तू हमसे बताए है, हमार इतना खोपड़ी खराब होइ गए बाटे, अगर तोहार भाई जानी जाए, तब तो ओकरे आग लागी जाए, आग देही में। कहूँ तोहरे बापे से बताइ देब ना, तो तोहार बाप तुमका बोटी बोटी काटी दई है। तोहरे मन का बियाह करई है, तू जानती है, माई भाई है तू, आपन बियाह अपने हेरी लियो। दिया से दुनिया के बारे में कवन जानकारी बा तुमका? हाँ, का जाना थियो? हे मोरे राम, का जानी कौने अफंगा लफंगा से जाई गई, दिमाग लगाई ले है बाय। आई हमार भागिन जाए, नहीं मारत मारत चमड़ी तोहार निकोल लेबे, हाँ? अपने मन का तू भाई है, हमार नाक कटावती है यू, हाँ? भाग, भाग, भाग हमरे ले से, भाग, भाग। चली जाए हमरे सामने से। आ दोबारा अगर ई बात हमसे कहे, हमरे आगे नाव लेहे, त जान ले तहिका मार के हम ही बहाई देबे। तावा, बित्ता भर के भई ना कि चली हईन अपने जिंदगी के फैसला अपने करे। तावा, करी थी अब्बे हम तोहरे मन के, कराई थी तोहार बियाह। तावा बहिनी, 10-15 दिन पहिले न हमार पतोह हमका जनाई देहे रही, कहत रही कि अम्मा बेटी के बियाह कराई दिया, ऐसे ऐसे बात बा, लेकिन हम पतोह के बात माने नाय, वका हम डांट के भगाई दिहन कि भाग, हमरे बिटिया के बारे में ऐसन उल्टी सीधी बात जिन कर, हमार बिटिया पढ़त बा, वका हम डॉक्टरी पढ़ावत है, उ यस कहीं ना सकते। अन हुआ देखा बहिनी, ई भतार काटी पूरा हमार नकिया कटावे पे लाग गई बाटे। अरे दादा, लागत बा बहिनी, एकरी जाति कहूँ मुँह न देखावे लायक रह जाबे। अब बताई बहिनी, अब तो पतोहिया मजा ले अगर वैसे कहबे तो। कहे जब हम कहत रहन तब नाय मानती रही। अब चला मजा लिया। जा बिटिया, मारी तू तो हमरे जीव के सांसत कइ दिहु। नहकई तुहका हम दिल्ली बम्बई लखनऊ पढ़ावत हई। हाँ, भलकू और पहिले तोहर बियाह कइ के पठाई दे होई तब भले रहा। बतावा बहिनी, जौने के मारा हम गएन अपने माई से अपने दिल के बात बताई दिहन कि बाद में ई कहे के न रहे कि हमसे बतायु नाय है, तवन हमार माई हमका डांट के भगाई दीस। कहन माई हमार बियाह वही लड़का से कराई दे, हम ओसे बहुत प्यार करी थी, लेकिन माई हमार मानी वानी नाय। अब पता नाय का हुए, बेचारा हमरे बिना कितना परेशान हुए, कितना रोवत हुए, अब हमरे बिना कैसे रहत हुए। अरे ई का करत है तैं, आय? कैसन रोवत है बैठ के? भतार काटा, तोहार माई मरी गई कि तोहार दादा मरी गए? जौन बैठ के रोवती है। अच्छा, मोबाइल लइके बैठी है तू? केसे फोन बतलात है भतार काटी? केसे बतलात है फोन? चल लाओ, हमार दे मोबाइल, मोबाइल तोरे लगे रहई न दियब। ए माई, खबरदार, सब चीज से व्यवहार बा, मोबाइल से व्यवहार नाई न। हाँ, मोबाइल हमार छुइयो जिन। अरे मोरी माई हो रे, मोरे बापा, ये रे, कई भतारा काटा को दिया खा। से ना, अब्बे तोहार गटइया हम रेती डराउब कि त छोड़ दिहु मोबाइल। हम ना छोड़ब मोबाइल, हम मोबाइल ना छोड़ब माया, मोबाइल हमार ना छुआ। का दे मोबाइल हम ना देबे। देती हऊ कि ना देती हऊ? छोड़ मोबाइल। अब बोल, लै लिहन मोबाइल। बताओ का करबी अब तैं? का दे मोबाइल दे दिया माया, हमार मोबाइल दे दिया, हमार मोबाइल दे दिया माया। रुकी रहा हमार नानी, दियत है हम तोहका मोबाइल। रुकी रहा, हम तोहरे मनई के कहि दी। पतोहिया तनी हियाँ आव त। का आय अम्मा? का बताई यार, हम तो सोची तोहार बुढ़िया चीन्ह ले तब होइ जाए बड़ी दिक्कत, लेकिन चीन्ही नाय। अरे जानते ना, हमार बूढ़ा बड़ी उल्लू हई, वही ज्यादा खोजबीन ना करतीन। तबई तो आवे लागेन, हम कहेन, "अम्मा हमार साड़ी वाड़ी कुल दई दिया बेग वैग।" थोड़ी देर पूछी ऊछी तब के कहिन, "अच्छा लै जा।" और इहै ना, अपने बियाहवा के जेतना गहनवा बा उ, ओका तो हम धरेन रहन है, और जौन मुँह देखउआ पाए रहन, हम कहेन, "अम्मा उहौ दई दिया।" कहिन, "का करबू लै जाए के, आई तहीं पहिरियो।" हम कहेन, "अरे दई दिया, बियाह उआह के जान कुछ ज्यादा दिन रुकी, अम्मा के तबीयत खराब बा त अब केहू खिया बियाह उआह पर जाए, ना कुछ पर जाए त जाए आवे परे, ना कुछ पहिरे ओढ़े रहब त तोहरे सबके बदनामी होए।" इहै एतना कहेन हमार बुढ़िया कुल गहनवा दई दिहिस हमका। आ इहै ना, बूढ़ा काने पहिरे रहिन एक ठो डिजाइनदार झाली, हम कहेन अम्मा इहौ दई दिया, हमें नीक लागत बा, उहौ बूढ़ा निकाल के दई दिहिन। चला डार्लिंग, अच्छा किहू ठिकवाइ लायू, अपने लगे रहे कम से कम खर्चा पानी त निकरे। टेंशन ना लिया, 40-50 हजार रुपया लाहे बटोर के, चला जाए 4-6 महीने बढ़िया मौज करा जाए। बहुत सही काम किहे है डार्लिंग। आवा चला, पहिले चलत हई अपने दोस्त खियाँ रहब 2-3 दिन, ओकरे बाद टिकट निकरवाई के और निकल लिया जाए बम्बई। हियरे वाले यहीं हियरिहैं। हाँ, और का, ओकरे मच्छरवा के साथे हम जिंदगी भर न सुखी रहित। यही मारा तुमका बलवाई के और भाग चलत हई, कम से कम जे दिन जिया जाए ते दिन सुख से तो रहा जाए। और का, जब तू हमें पसंद है, हम तुहैं पसंद है, दुनिया जाए भाड़ में। हाँ, नहीं तो। माई, ए माई। का भैया, का बा? हे माई, तोरे पतोहिया ताई मंचूरियन लइके आए है, ले लइ जा, दई दे, खाई लिहे। अरे भैया, पतोहिया तो चली गई नैहरे। नैहरे चली गए? हाँ भैया, उनके माई के तबीयत बहुत खराब बा, अस्पताल में भर्ती हैं। उनके मौसी के लड़िका आए रहा, लिया के लइके गवा। अरे माई, ऐसे त कैसे केहू के साथे भेज देहे? अरे भैया, उनके मौसी के लड़िका कहत रहा, बहुत सीरियस हालत बा हमरे मौसी के, बचे के उम्मीद नाई ना, जल्दी पठवा नाई, मुँह ना देखे के पइहें, त का करी, हमहू पठाई दिहन। अरे मोरी माई हो, ऐश्वर्या राय खान इतनी सुंदर हमार मेहरारू रही, तू पठाई दियो का जनी केकरे साथे। अरे भैया, उनके मौसी के लड़िका त रहा और के रहा, गई बाटे, ओकरे माई के तबीयत ठीक होइ जाए त फिर ले आई लाउब। हे माई, हम जानत हई उ आए वाए ना, तू का करे पठवाई लागी, हम आए होइत लइके जाइत ना। हाँ तो रहन भैया कि रहै दिया, हमार लड़िका आए तो लइके जाए, लेकिन कहिस उनके मौसी के लड़िका कि बहुत सीरियस हालत में, बचे के संभावना नाई ना, पठाई दिया जल्दी। तो का करी भैया, हम पठाई दिहन। इतनी नीक हमार मेहरारू रही, का करे पठाई दियो। हम जानत हई उ आए ना लौट के। चुप रहा बेटवा, तू तो जैसे नान भर का लड़िका रोवत हा। अरे आए कैसे ना, हम लिया के लइके आउब, तू रोवा जिन। उनके माई के तबीयत ठीक होइ जाए, हम फोर व्हीलर लइके जाब, लिया के लइके चली आउब, रोवा जिन। कि हरे रामा बिटिया गई ससुरार, खबर ना आवै रे हरी, खबर ना आवै रे हरी, खबर ना आवै रे हरी। कि हरे रामा कुहुकई हमरौ करेज, खबर ना आवै रे हरी। का बताई हो बहिनी, कहाँ हमार बिटियावा बियाहवै करे ना तैयार होती रही, कहाँ बहिनी बियाह कई दिहन त एकदम से नैहरे वाले के भुलाइन गए। कहिया फोनो नाय करिस बहिनी कि लावा फोन कइके माई अपने भैया भौजी के हाल चाल लइ ली। आज एक महीना दिन होइ गा बहिनी बिटिया के बिदाई के है, लेकिन बिटिया जब से गई बा कहियो हाल चाल नाय दिहिस। चलत हई बहिनी, हमहिन फोन लगवाए के हाल चाल लइ ली अब। दुलहिन, ए दुलहिन। का आय अम्मा, पियासी वासी है, पानी वानी दे दी का? पानी वानी रहै दिया, ई कहत हई, तंची बिट्टी के लगा फोन लगौती, हाल चाल लेत। इतना दिन भई गवा बिदाई के है, कहियो फोनो नाय किहिस। अरे अम्मा, नई नई शादी भई बा, नवा नवा दुल्हा पाए हैं, बढ़िया दुल्हा लइके उड़ती होइहैं, घूमत टहरत होइहैं, ऐश करत होइहैं, हियाँ तुहे बूढ़े पुरनिया हाल चाल लेई हैं। और का अम्मा, ससुरारी में गए हैं, मजा करती होइहैं, का नैहरे वाले के याद करिहैं। अच्छा चुप रहा तोहरे सब जनी, ज्यादा कबोधन न करा, जितना कहत ही उतना करा। लो फोन लगावा, देखी हाल चाल लइ ली, का हाल चाल बा। ठीक बा अम्मा, जब कहत है तो लावा लगाई दियत है। हना लिया अम्मा बोला, हैंड फ्री करे है। हेलो, हेलो, हाँ बहिनी। अरे सासू जी प्रणाम। अब कैसन बा तबियतिया? कहिया आयु अस्पतालवा से? कोमवा मा से निकरि आयु? अरे दामाद जी, ई का कहत हा? कैसन हमार तबियत खराब रही? हम तो भली चंगी हई, हमका तो कुछ भबई नाई किहिन एक महीना से। भैया, दुनिया भर का बकवास न करा, बिटियावा हमार कहाँ बा? तनी हमरे बिटियावा से बात ही करावा। का कही सासू जी, बिटियावा से बात कराई? अरे सासू जी, तोहार बिटियावा तोहरे घरहिन बाई ना, काहे ना बतिया लेती? का रे मोटकी, दामाद जी पगलाए गा है का? बिटियावा पठाए है उनके खिया, कहत है तोहरे खिया बा। हेलो। हाँ सासू जी। अरे हम सासू जी ना, तोहार सरहज बोलत हई। अरे भैया, काहे मजाक करत हा? बिट्टी तो तोहरे घर है ना, काहे हमरे घर रही है? अरे सरहज साहिबा, तुहूँ पगलाइ गए है का? जब माता जी के तबियतिया खराब रही, भर्ती रहिन, कोमा में चली गई रही, तब इनके मौसी बेटवा आइत रहे, लिया के लइके गए है उनके बिटियावा का। ओ ही रे मोरी मैया, ई का कहत हा दामाद जी? कहिया हम कोमा में गए रहन? कब हमार तबियत खराबी रही? हम तो कहिया अस्पताल के मुँह ही नाई देखे गए। अरे सासू जी, तब काहे तोहरे बहिन के लड़िका आए रहे, हमरे मेहररुआ के लियाइ लइ गे? कहिन तोहरे माई के तबियत बहुत खराब बाटे, बचे वाली ना है, चला मुँह देखि आवा। ओ ही रे मोरी मैया, हे जीजी, लागत बा ई कुछ औरे मैटर बा। तंची म्यूट करा मोबाइलिया त। ए अम्मा, हमहू के मामला गड़बड़ लागत बा। हमें लागत बा ना, बिट्टी जेसे बतियात रही, जेकरे सथवा बियाहवा करे के कहत रही, वही सथवा हमरी जान फरार होइ गई। अच्छा हे भैया, जवन लड़िकवा गा रहा ने, ओके कद काठी कैसा रहा? अरे हम तो रहन ना, हमार माई उहै रही, कहत रही लंबा चौड़ा हट्टा कट्ठा तिनची तंदुरुस्त लड़िका रहा, चश्मा उश्मा लगाए के आई रहा, सूट बूट पहिर के। बस अम्मा, बस, बस, एकदम उहै रहबै किहिस। हमका लागत बा बिट्टी चूना लगाए के फरार होइ गई। अब दशा देखा अम्मा, जौने के मारा आनन फानन में बियाह कराए बिट्टी के कि हमारी इज्जतिया बची रहे, तवन लाई गई, नाक कटाए दिही, ससुररिया मा से भाग गई। अरे हमरी माई हो, ई भतारा काटी गजब हमार नकिया कटाइस। हम तो सोचे रहन बियाहवा कई दियब त एके आदतिया सुधर जाए, हमार नकिया कटे से बच जाए, लेकिन अब तो हमार दुनो जगह ही बदनामी होए। और का अम्मा, हम तो कहत हई वही जौने से बतलात रही वही से बियाहवा कई दे होतू तब भले रहा, कम से कम जवन नकिया कटत यही खाली कटत। अब तो यहू नाक कटे और जहाँ बियाह करे रही वहू को मनई थुकिहैं, वहू सब नाक कटाए दिहिन। का करी रे पतोहिया, अब तो हमसे बड़ी भारी गलती होइ गई। लड़की लड़का पसंद करत रहे, हमें बियाह कराए दिए के रहा। अब तो हमार यहू बदनामी होए, वहू बदनामी होए। बदनामी तो जवन होए तवन होबे करे अम्मा, यही बियाह के चक्कर में केतना धन गंवाए दिहिउ। और का अम्मा, 10-12 लाख दहेज दिहिउ, कम से कम ऊ तो बची गए होत, हमरे सबके कामे आवत। हियाँ हमार नाक कटि जाती बा भतार काटौ लोग, आ तोहरे सबका पैसा पैसा परी बा। देखियो बहिनी लापरवाही के नतीजा। अगर पहिले हमार बूढ़ा वही लड़के से बियाह कराए दे होतिन, उहो पढ़ा लिखा रहा, इंजीनियर रहा, घर दुआर रहा, खेती बाड़ी वाला रहा, तो जान लिया यहू की इज्जत बची रहत, वहू की इज्जत बची रहत। लेकिन वही कहा बा ना, विनाश काले विपरीत बुद्धि। हाँ, जब विनाश के समय आवत है तो अकिलिया भ्रष्ट होइ जात है। चला बहिनी, अब तो जौन होए के रहा तौन होइन गवा, अब पछताए कुछ मिले के बाय ना। लेकिन बहिनी, हम तो इहे कहब आप सबसे कि आप सबके गाँव मा, समाज मा, घर मा अगर अइसन कौनो मैटर बा, अगर लड़का योग्य बा बहिनी, काबिल बाटे, तो ज्यादा सोचे विचारे के नाय चाही, बियाह कराई दिए के चाही, अपन जाए रहे, जहाँ रहे कम से कम सुखी त रहे।